ये यार, बड़ा मूड खराब है साला, शादी बियाह होत नहीं है, का बताई? का यार भैकरा यार, रस्तवा में खड़ा होके इतना कैसे परेशान दिखाता, का सोचत हमार? यार का बताई, जितना अगुआ आवत हैं सारे शादी में नहकार चला जात हैं। तो कौन बात से नहकार चला जाता है, कुछ रीजन तो होए। अरे जौन अगुआ के सरकारी नौकरी करत है, करत है, का बताई का करे, जानत तो अब्बे या तू। हाँ, वो तो कुछ जाने बतावा यार तू ही। तू है दिहाड़ी करत है। अरे यार, यार। इतनी छोटी मोटी बात से हम परेशान ना होवा करा, जब हम अही तो कौने बात की दिक्कत अरे यार, कुछ बता, बहुत मूड खराब है, समझ ले। अरे यार भैकरा, तुका ऐसा रास्ता बतावत ही, तू आगे चल के वो रास्ता पर अगर चलबे तो बहुत बढ़ जाबे यार, चिंता न करा, शादी उदी सब हो जाए। यार, रास्तवा कहाँ बा? अरे यार पगला यार, का हमार कहे के मतलब उस तरह ना रास्तवा। तुका एक बात बतावत ही, सुझाव देत ही, सुना हम का बतावत ही। का बतावत है यार? कान खोल के एकदम सुना, सुना बतावत ही का। बताओ। तुका एक, अरे यार भाई। अरे यार, तुहें तो क्या कान खोले जात रहे? अरे यार भैकरा, आधा हाफ माइंडो वहा का तू एकदम से। सुना हम का कहते। का कहता है? सुना ही कहा है बस। सुना ही कहा है? हाँ, तू इतनी छोटी सी बात खातिर करत है, मार चिंता में डूबा है। हाँ, हाँ। सुना, तोका कुछ ना ज्यादा करे का, 1 किलो मिठाई बाजार से लेता आया। 1 किलो? हाँ, अरे 1 किलो, आधा किलो भैकरा यार, जितना ले आए पाया। हाँ, हाँ। जितना तोरे पास पैसा होए, लेता आया। हाँ। पूरे गांव में सबका, भैया का, भौजी, सबका बांट देहा। अब बताए देहा कि हमका सरकारी नौकरी मिल गई है। अरे यार, जान पहले बराना करी, सरकारी नौकरी कैसे हमका मिल जाए? अरे यार चूतिया, ई तोहका पता है, हमका पता है, गौना वाले के बे थोड़को पता है। जब बतौबे, जब मिठाइया बंटबे तो उनका भरोसा हो जाए कि सरकारी नौकरी मिल गया है तोहका। आ का काम करे जानत है? हाँ। बढ़िया टाई बेल्ट लगा के निकरे हियाँ, बढ़िया कोट पैंट लगा के। हाँ भाई। आराम से 10 किलोमीटर जाए दिहाड़ी कइ लेहा, और आराम से संझा कोट पैंट पहन के लौट जाए। आदमी के देखे वाले के लागे सही में नौकरी पाइ गया है। छोटा सा बात यह है, जाए बस। करा। अब देर जिन करा, अगर तोहार शादी होए के होए तो, तो करे के होए तो। ए भाई। हाँ। हमार शादी होइ जाए ना यार। ये यार भैकरा, तू पगले है का? 101% होइ जाए यार। होइ जाए ना? हाँ, होइ जाए। जा, एक काम करा, हम जात ही, लेकिन देर जिन करा, जा तू बाजार से मिठाई उठाई ले आए, दे, और सुना, तनिको हिचकिचाया जिन, केउ पूछे कि सरकारी नौकरी मिले, फटाफट बताया उनका। ठीक भाई, ठीक। जात ही। जाता है? हाँ, जात ही। भाई, एक बात सुन ले। हाँ। हमार सदिया होइ जाए। अरे यार भैकरा यार, इहे पागलपन पे तोहार शादी ना होत, क्या ऐसे पगलई दिखावत है जब अगुआ आवत हिन तो? कुछ तो सरकारी नौकरी ना करता, कुछ पगलई दिखाई देत है। अरे यार, पगलई नहीं, सदिया होइ जाए। अरे यार चूतिया यार, तोका हम कैसे बताई यार? अरे यार भाई, हमार सदिया होइ जाए ना यार। अरे यार चूतिया यार, तोका बताओ तो होइ जाए ना। काहे मारत है यार? अरे यार, तीन दा, दो दा बता चुके, बार बार उहे करता पूछता। अब सीधा तू जौन कहते उहे करा, हम जाते ही। हमारे पास समय ना है फालतू का। जाता है? हम कौनी में जात रहे यार भैकरा? अरे हमका ना पता, लेकिन यार जहाँ तक यही साइड जात रहा, तू यार खुदे पगले, हमका का समझउबे? अरे यार भूल गए यार, तोका बताओ क्यों? हाँ, यही साइड जात रहे, खेत देखे जात रहे, जा। ए भाई, अरे सदिया हो जाए यार भैकरा, शांत रह, जात ही हम। ठीक, ठीक, जा भाई, जा। चली यार, लड्डू सड्डू बांट दी कि हमार सदिया होइ जाए। चली, चली यार, मगर भी दिमाग अच्छा बताया, पैसे वैसे ले ली और चली, ब्लेजर उलेजर पहन ली, चली भन्ना से तुरंत। यार चला। चली यार, बाजार होइ जाई, मिठाई उठाई बांट दी। जमत तो बहुत है यार हम आज, हमसे आगे के हम पे ना। चली, चली बाजार, पहले मिठाई ली यार। चली बाजार होइ गई, मिठाई। बाजार से होइ के आई के तुरंत मिठाई उठाई बांट दी पहले। चली यार, बाजार उजार हो ली। अरे मंगरू भाई, रुक बे। का भा यार, हम कतो जात ही। अरे यार, रुक बे तू पहले। का भा यार, बताओ बे तो। अरे रुका, हम बतावत ही यार। का? ले लड्डू पकड़ा खा। अरे यार भैकरा यार, तू हमका लड्डू पहले जिन खवावा। हाँ। तू इतना जल्दी लड्डू लेके चला आया? ए यार, तू ही तो कह रहे मंगरू भाई। चला ठीक है, हमका जिन खवावा अरे पहले। ले यार, खाता अरे नहीं। यार भैकरा, हमका जिन खवावा, तू जा पहले कोट पैंट, हाँ, लहाए तो वहाँ आराम से जा, पहले गाँव वाले में सबको भौजी हरे खवावा, कह दे कि हमका सरकारी नौकरी मिल गई। जा, जा, तू पहले एक बंद करके रखा, देर ना करा, जा तू। जाई? हाँ, जा, हम जा। चला ठीक, चला ठीक है भाई, हम जाता ही मंगरू भाई। हाँ। हाँ, जाते ही हम। अरे यार, भयकरा यार, तई और जमा के आया यार। जमा के? कम ठीक लागत है, तई बढ़िया से हुआँ आदमी के सामने और बढ़िया जमा के आया, हम चलते ही। ठीक है, एकदम जमाए के आओ। हाँ, एकदम बढ़िया। एकर रखा। लेकिन यार, सदिया हुई जाए ना। अरे यार, भयकरा सदिया हो जाए भाई, फिर हम मोड़ नखरा ही गांजे लागब कि तो सीधा। चल, चल, हम जाते हैं, मंगरू भाई, हाँ, ठीक, ठीक, हम जाते हैं, हम जाते, देर होती है। ठीक, ठीक, जा, जा, जा। चलिए, चलिए, गौना में बांट दी। चलिए यार, मिठाई उठाई बांट दी। यही। ए भौजी, ए। हाँ। ला मिठाई खा। किथा का? अरे खाबो, बतावत ही। आई किथा किया मिठाई है? हम सरकारी नौकरी पाई गे। आई चुप रहा, तू ऐसन देखाता सरकारी नौकरी पाए, हाँ? अरे भौजी, सही सही नौकरी पाई गए ही। सही सही। अच्छा, का होई गे पैंटवा तो है? जमाए तो का में दिक्कत का है? के का लू दुपट्टा उपट्टा? अब ऐसे ना रहा, अब सरकारी नौकरी पाई गए, अब ऐसे न घूम, अब जमाए के। अच्छा, बेड के जगह सरकारी नौकरी यही मिलत का तोका? तुको ना पता है, सरकारी नौकरी ऐसे देखे कोट पैंट पहन के घूमत हैं। तो हम जानते हैं कोट पैंट पर, लेकिन ई साड़ी, ई कहाँ पाई गया? दुपट्टवा के गया? ई दुपट्टा ना, सरकारी नौकरी ले बेल्ट ऐसे पहना थी, हमका तो बताबो भौजी। ऐसन बेल्ट मिलत, हम तो जानबे नहीं करी। ई सरकारी, छुओ ना, सरकारी नौकरी वाले ऐसे पहनबे करती। हाँ, वो चड्ढो तो नहीं। चला, हमका लेट नहीं करा, हमका बहुत देर में जाए का बा। चला भौजी, हमका लेट हो, ज्यादा हमको ढेर देर मिठाई बांटे का है। अरे कहाँ जाता? रतिये में तो मोबाइल चलावत रहा, कम तू ऐसे ना, कब पढ़ाइया करत रहा, जौन ऐसे बन गया तू? हम? हाँ, सरकारी नौकरी पूरी रात, पूरी रात आँखी फोड़ फोड़ के, दिन रात एक कई दिन रहे। चुप रहा। इतना मेहनत कर, 24 घंटा देखत है मोबाइल चलावता, कहता है कि हम दिन रात पढ़त ही। रतिया, रतिया भर हम पूरा जागत रहे। अच्छा, जा तू। जा, तो हम, जा, अरे, हमका कितना सही सही बोलता है तू। चला, हम मुँहे के लगा ना, हम नौकरी पाई के, हम जात ही की। अरे राम रे, कहा था हम नौकरी पाई गए, चड्ढी पहने हैं, बताओ इनका नौकरी कैसे मिल गए होए, हमरे ना समझ में आवत है। चड्ढी पहने कहा था नौकरी पाई गए, चला। चली यार, अब हमारा सुन के होए। अरे यार भयकरा यार, ई तू का कर, कैसे पहिरे यहाँ? अरे यार, सरकारी नौकरी पाए ही। अरे यार, हमका जिन चूतिया बनवा, हमहिन के चूतिया बनवबे का? हमहिन डाइल, हमहिन तो सब कुछ बताए, हमहिन के चूतिया बनवा। ई बतावा, ई तो के कहे थे यार, इस तरह पहिरे का? अरे यार, हम कही ज्यादा स्मार्ट लागत है। अच्छा, ई बतावा, अबे क्यों गयत ना है लड्डू उड्डू बांटे भौजी रे, क्यों गाँव क्यों देहत नहीं? अरे यार, भौजी रंग बांट गया लड्डू, पागल है यार, महा चूतिया मनई यहाँ यार, तुहरे ना समझ में आवत, इस तरह करे क्यों विश्वास करिए तू सरकारी नौकरी पाए बाट्या? क्यों विश्वास करे? यार, सब विश्वास कइ लीन है गौना में। क्यों शक ना भवा? क्यों नहीं शक बा, भौजी के लड्डू बांट गया, उनका शक ना है। चला, ई कार्टूनी जिन करा, जाए बदल ले, आप दूसरे जगह जाए बांटे ना, कोनो आदमी ना मिले ना है, तोहार सब समझ जाइए, तोहार सारी पोल खोल देंगे। तू पाए ना दिहाड़ी करे यार, सही ना लागत है। अरे यार, जोकर एक तरह बांधे है, तुका पैंट वैंट बढ़िया पहिरे के रहन, कोट पैंट कहे रहे कि तुका अंगूठा बांधे कहे रहे? यार, तू हिंद क्या जमा का यार? एक काम करा, जा हमरे, जा, हमका लड्डू उड्डू में चाहिए, तू जा, नहीं यार, करा। थोड़ से खा। अरे ले यार, अरे ले यार, भाई, कर ले आवा दे यार। जा, एक काम करा, हम लड्डू पाई जाए, तू जा, एक काम करा, जल्दी से कब बदल के अब दूसरे जगह तब माटे जा यार, जोकर एक तरह बना हा। तू यार मरबे, पूरा हमारा प्लान बेकार कर दे यार। यार, सदिया हुई है ना, मगर अरे यार, तक लेट भाई करा यार, तुझे समझ ना आवत है एकदम से। कहा ते पहले नंबर ई जौन जोकर एक तरह बाने है, एका से पहले बदल लिया, तुरंत बदल के आवा है। ठीक है ना, यार महंगा लीन रे भाई, 50 रुपये का। अरे चूतिया, तोहा कैसे समझाई, महंगा 50 रुपये ऐसी ना है, मतलब। अरे यार भाई, एमे जेबा है, जेबा। ए यार, तोका हम पगला यार, तोका समझावत समझावत यार। अरे यार, का होया मंगरू भाई? ऐस करबा शादी उदी तोहार कौन होए? नहीं, नहीं यार, ऐसे ना करावा यार। हाँ, तो एका सीधे पहले नंबर जा, जोकर एक तरह का पहले बदल के ले। हम तुरंत जाके बदल के आवा। बदल के तबे गाँव में जाया। ठीक, ठीक, हाँ, हम जा, तुरंत जा, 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 जा। ठीक। चल, चलिए, लड्डू उड्डू दे दी यार, बस। भौजी, ले लड्डू। कस भैया, का है? ले, ले भैया, बैठा, पकड़बो तो बतावा तही ना। का है? सरकारी नौकरी पाई गे। कस भैया, तू तो भैंस चरावत रहा है, कब सरकारी नौकरिया पाई गया? अरे, हम पढ़ता रहे पूरी रतिया। अच्छा? रात दिन एक कई देत रहे। हाँ। अच्छा, अच्छा। चला, ठीक है। ठीक, हम सरकारी नौकरी पाई गए हैं। ए, माई ले लड्डू खा। अरे भैया, कैसे लड्डू आ भैया? अरे, अरे, हम सरकारी नौकरी पाई गए। भले पाई गए भैया, भले पाई गए, बढ़िया करे हैं अपन। अब हमारा सदियो ये। सदियो हो जाए। हाँ, अब अगर जियत रहबो तो हमारा सदियो देखे ले अब। एक आध महीना रुक जाओ, एक आध महीना बाद ऊपर जाओ, ठीक बा? सदियो देख के जाओ। चला हम जाते हैं, हमको फिर ढेर देर लड्डू बांटे का है। अच्छा। हाँ, हम जाते हैं। अरे, एक ही जाए के रहन यार। चली यार, भाई आज पहिल दिन काम आटे, जब से बताए सरकारी नौकरी करते ही। चली बढ़िया काम है। अरे यार, चली एक काम करी, हमका मार्केट जाए के है, चली एक काम करी, आराम से जाई पहले मार्केट हम, देर होत के है साला, काफी देर होइ गै, ओका गंगुआ के बतावे के चक्कर में यार, काम है। देर वैसे होइ गै। का मंगरू भाई? अरे यार, ई फरुहा वाला कहाँ जाता है? अरे यार, कामे जात ही। अच्छा, अरे यार, हमहू सही सही समझ लीन सरकारी नौकरी तू करे लागा। अरे यार, युग जनात नहीं, यहाँ गाँव पूरा हल्ला होई है, एकदम सही, एकदम चलता है सब प्लान। अच्छा, सही चलता है? हाँ। अरे अच्छा यार, हम मंगरू भाई चलते हैं, हाँ? अरे यार, बिल्कुल चला, आज पहले तो काम के दिन हो, आटे में आराम से। हाँ, चला ठीक है, चला हम जाते हैं। मंगरू भाई। हाँ, का बा? जाता है? अरे यार, हम कौनो कहीं जात हो, तू से का मतलब है, तू अपन काम पे जा। यार मंगरू भाई यार, छोड़ देते आज पहले दिन काम के यार, सरकारी नौकरी। अरे यार, देखा भाई करा यार, तू हम अरे यार भाई यार, छोड़ दे यार। इतना मंगरू भाई यार, इतना हैंडसम कब से लागे लागा है यार? अरे यार, हमका डायलॉग ना मारा, हम जाने तोहार काम है, तू ऐसे जान अरे यार, नहीं यार, तू वास्तव में अच्छा लागे लागा यार। यार, तोका जितना पागल समझत रहे, उतना तू वहाँ ना, क्यों काम अगर निकलवावे के रहा, त कैसे तारीफ वारीफ करत है? अरे नहीं यार, तू अच्छा लागे लागा। अच्छा, चला, चला, बस करा, हम दिखावटी तारीफ करता है, बैठा। हरकपुर कहीं चलता है ना? हाँ, हाँ, चला, बैठा। चला, ठीक है, लिया चला यार, आज थोड़ा इज्जतो बन जाए, जानता है यार। हाँ, चला। अब तोहरे भरोसे सब काम होता है। चला, ठीक है, सब ठीक है। ई बताओ, फरुआ लेके निकलत कि केउ देखेन त नहीं? फरुआ लेके तो केउ नहीं निकलत, देख, घर वाले देखे हैं। अच्छा, चला, घर वाले बताया कि मेन रोड माने जाते ही ना है कई बार। कुछ ना बताए घर वाले, बस देखे ना, मौका चला। है, जानते हैं, बहेला है सरवा। चला, ठीक है, घरे जाए, बताया जाए, कह जा मेड़ बांधे गए खेते में, ठीक? चला, ठीक है, चला, हाँ, हाँ, ठीक है, चला। चला, चलता ही। ठीक है। चला, चल। चला, चला, चला। ढंग से काम करा हो, ढंग से। ए देखा हो, कौनो अधिकारी आवत हैं का यार? देख, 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 देख। ना ब्लेजरो जो पर पहिन ली भाई, लागत कौनो अधिकारी आवत हैं का? सही से काम करा हो, ढंग से। ढंग से काम करा हो। अबे यहाँ। हाँ साहेब, साहेब बतावा। कौनो ये ठेकेदार नहीं है का? हम ही नहीं साहेब, बतावा। तू ही नहीं है यार? हाँ। अच्छा, बताओ साहेब। नहीं है। काम उम बढ़िया चलता है? यार, साहेब ओहेब ना वही। तब? हम काम करे आए। काम करे आए हैं हियाँ ब्लेजर पहिन के? ब्लेजर? अरे यार ठेकेदार, का बताई, बहुत लंबी कहानी है, जाए दे। ई बताओ का करे का है बस? इतना लेट आवत है तू? कब से काम लगा बा, देखत है? हाँ, तो हम बड़ा लेबर है, ठीक है। ठीक बा, ठीक बा, जल्दी जल्दी मेड़ बनाई है। अब भाई जानता है काम दिखावे का है, हाँ, फोटो वोटो खींच के जाई। बनत है। हाँ, जल्दी जल्दी करा। कहो, तुम्हें का ठीक तसला उसला लाए हो तो तोहरो काम लगवा दी थी, हम बढ़िया फर्स्ट क्लास उठाए के मटिए डौता गड्ढवा में ही में। अबे तो चूतिया उतिया है का एकदम से? का भैया? दोबारा ऐसे कहा ना, हुआँ बताओ, इतनी बड़ी फैक्ट्री के मालिक हियाँ, इनका छोड़े आ रहे। छोड़े आ रहे हैं? और का बतावत? अरे हमका का पता, वो देखा था दुल्हा की नाई सज के आई बाटेन, काम करे, हम सोचे तुहूँ आया हो, नहीं सत होए। सुना, वो बहुत उनकरे अंदर बहुत राज की बात क्या है, तई बढ़िया से काम कराया और सनकी वहाँ थोड़ा। अच्छा, ए, का करता हो ई? मेरे को खुद, ओ, मो, मो, करो, ओ, कहती। ए, का बांधे का है हो? अब आए ठेकेदार फालतू बोले मार के अरे, अरे, देखा था हो? अरे बाप रे बाप। बड़ा लेबर है, हमसे क्यों ऊंची आवाज में अरे भाई, करा मारे दा, पूरा नाश कर द्या, का तू ऐसे कमवा कर द्या? इनका तो समझ में ना आवत है, लागत ना है। अब भाई, इनका हम निकाल दे भाई, ना, ना, ये ना करे। अरे यार, ठेकेदार यार, गलती हुई यार, निकाला ना यार। निक काम करा। हाँ, अब भाई, जानता है, भाई, फोटो खींचे, सर्वेयर आवत है, जानत है? हाँ। एका, अरे, एका नहीं खोदे, मारत, एका यहीं से साफ करा, हुआं से हुआं माटी डावा। निक के। बतावा, ई सर्वेयर का बाटे? अबहीं बड़ा अधिकारी अवइया है, उहे तो सोचे कि अधिकारी आवत है का, इनका जान के अधिकारी ही जानत रहे हम। साला ठेकेदार गंवार है एकदम। सर्वेयर ना कहते हैं, सर्वे करे का आवत है, एका बोला थी। अच्छा, सर्वे, हम तो सर्वेयर ही जानत रहे हो। पढ़े लिखे हैं नाही भाई, यही नौकरी खड़ा रहा आराम से, लिखा बा, इनका सब ड्यूटी है यहाँ हमार। चला ठीक है, हमका देर होती है, हम जाते गाड़ी लेकर अपन इनसे काम करा। ठीक, ठीक, ठीक भैया, ठीक। देखा, इनसे कौनो गलती होए तो माफ कर दें, थोड़ा दिमाग को समझा। ठीक है, ठीक है, समझ ले, ज्यादा गलती होए तो मारबो करब इनका। ये सर्वे में इतना मेहनत पड़ता है। काम करे के अरे, आराम से करो, नहीं तो भाई, ये क्या है? सही से कर काम, कर ढंग से काम कर, ढंग से। नहीं तो भाई जानता है नहीं, अरे तो ढंग से काम कर। हाँ, साफ करके बढ़िया डाला। हम तही से मोबाइल वोबाइल चलावत ही, तब तक बैठा ही, 1 घंटा में हो जाए के चाही। ठीक, ठीक। हाँ, हम यहीं बैठा ही बगली। ठीक। ठीक बा? अरे रुक बे यार, कब्बे से करता बैठा, का है साला मोबाइल चलावत है। यार, गोड़ पिराए ना, हैं? का यार? हाँ। सुरती उरती ली ना है? कुछ ना ले यार, भिखारी बनाए, चावल ले बनाना करे आई। अच्छा यार, बात तो सही कहा यार। का हो, तुझे बैठा काहे हो? अरे मतलब बैठा मोबाइल का चलावे हम चला गए थे एक देर, तुसे इहे काम करे बाटे। अरे यार ठेकेदार, ई सब काम में थकाई लग जात है, जानता कब्बे से आए ही। अरे हम जानता ही। अबे एका भैया तई जल्दी जल्दी कई दे, जल्दी जल्दी तई कई दे, काहे लिए आवत हाँ इंजीनियर उंजीनियर देखिहैं का। अरे होता है, अरे कौन दिक्कत ना, ए करा यार, नहीं यार। यार, तू ऐसे बतावता है, जैसे तू ही विधायक बन गया। अरे जल्दी जल्दी करा भैया एका, हम आवत ही तई देर में आऊ, ठीक बा? तई जा, जा, बिल्कुल चाय वाय पीबे, चाय वाय पी के हम मस्त आ रहे हैं, ठीक है? ठीक, ठीक। इसको अच्छा कीजिए। हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ। बैठा है यार, तू हाँ बताया। क्या है, ठेकेदार जाए दो का सारे का। हाँ यार, हाँ, तो देखा तब ला। ए यार भाई करा। हाँ। आज शादी उदी हुई गई है? अरे यार, शादी होई गई तो मेहरारू भाई ना किया लेबराना करे आई। अच्छा यार, हमसे सदिया होई गई है तो है। ई बताओ तो होई गई का? हमरो तो नहीं होत है यार। हमारे ना तू रह गया फिर। बहुत लंबी कहानी है, हमार तो होए वाली है। हमरो सदिया होई गया है। हमारो तय भाई है कि तोरे जिन होता। तय भाई है। और का? चली देखी यार, आधा घंटा से ऊपर होई के बाद देखी, एहन कैले हन कि ना, संझा यार, आवत ना यार। अरे जल्दी चली। कमवा यार कुछ नाही भवा यार, यार। इतनी संझा होई गई यार, साथ टाइम देखी तो बताई। ना, कमवा का करी? अरे यार, 4:30 हो गया यार। 4:30 हो गए? और का, पैसा अरे यार, ठेकेदार, पैसा तो चली घरे। का हो? कमवा का करे हा तुसे? 2 दिन से काम बहुत बढ़िया करत रहा ही, बिना तोका सबको रखे बाटे। अब तुसे ई काम करे है, बतावा कि गड्ढा नहीं भरा आज। अरे यार, एका बताए रहा तू। ऐसे काम चले हो? तू कहे रहा साफ करे, 2 बीते साफ तो भवा। अब बतावा, टाइम होई के बाटे, 4:30 होई गया, तुसे जाता घरे। बे अच्छा, पैसे तो 400 रुपये में चली यार। 400 रुपये कहाँ? ना यार, मिला उला है नहीं भाई, अबे ठेकेदारी पैसा है ना बाटे। ले तू ले ले भैया। मुर्गे उर्गे खाई यार। ले तू 50 ले ले। 50 में काम ना चलाउब हम। अरे ले ले यार, हम अरे यार। ठेकेदारी पैसा यार पास नहीं भा बाटे। आज जे दे देबे, ये पास, ये गड़ौना भर देबे, कल पैसो मिले, कल तोका सबको दे देबे। ले यार, आज ही एडजस्ट कर ले यार, हमका मेहरारू देख बाटे आज अपने हिसाब उसाब। का जानता हो? है? ना तो हमार मेहरारू आज हमका बहुत मारे। एमन तो ठीक है? दरिजो ना है, का करबे का? ले, ले तू ले। 75 कह दे यार ठेकेदार। अरे नहीं यार, आहे नहीं यार। हमारा साथी बहुत बड़ा बेवड़ा है। मिला के दुनो जने पी ले है यार आज। ले यार, आज एडजस्ट कर ले, ओकरे बाद फिर बिहान से देखा जाए, ठीक बा? अगर बिहान से ना मिलत फिर गाड़ दे। ऐसे काम वाम चले ना, ठीक है ठेकेदार? नहीं हो, मिले, पैसा बराबर मिले। आज हमका ताई अपने मेहरारू दे का हिसाब जानता, हमार मेहरारू बहुत बेकार गया है, हमका बहुत मारत है यार। का यार, शादी करे के बाद मारो खावा जात का? और नहीं का जानत हा तू? भैया, बियाह हुआ ना करे, अगर करवैया हुआ तो तुसे। ठीक बा? बेलने से? हाँ, बहुत मार पड़त भैया मेहरारू खाते। तो कौन जानते ठीक बा? हम चलत ही, कल टाइम से आ जा, जतई से टाइम से आ जा। हाँ, चला, हाँ, ठीक बा? 5 बजे आ जा। हाँ, हाँ, हम जात ही, ठीक बा? काहे कि हमका लेट होत बा ना, मेहरारू को भाई मारे कहे, कहे दारू पी के आवत है का? ठीक बा? हम जात ही भैया, आराम से जाते घरे। चला, जा दे भाई का। यार, आज हमका पहिल दिन कमाई आटे, आज घरे कुछ पैसे देबे, तू अपने के दरुइया पिया दे है। दे दे यार, हम पिया दे, का डरा था? ठीक है, चली जाए फिर। हाँ, सीधा ठेका पे चला। हाँ, तो घरे चला। आवा, हेमू, आवा, हेमू, ठेका है। अच्छा, एक ही है। चला फिर।